का हो संजय भाई, कैसे बाट्या? एकदम भले है यार, चकाचक कही। कल यार हमार शादी परी बा, का मांगी? सही में? हाँ यार। अरे यार, कूलर जगह एसी मांग ला। हाँ। चार चक्का देइहैं तो फॉर्च्यूनर मांग ले है। हाँ। और देइहैं उ पंखा, पंखा जिन लेहा, बहाय वहाय देहा। हाँ। लेहा पंखा की जगह कूलर। चला ठीक है, हम लइ लेबै। उनके बिटिया के जगह उनकर अम्मा न मांग ले। का हो कल्लू? बाटा भले? चला भले। यार, रात की कहाँ चिल्लात उल्लात है? यार, मच्छर काट। वाह, स्टाइल बताई? आज जाए रात में, लेटे ले आ गए ना? हाँ। ज्यादा ना, एक पौआ वाला दारू ले ले है। हाँ। मच्छर एक पूरा पिया दे है। नहीं यार, अरे, हम खुद ही ना पिए के पाए तो मच्छर कैसे पिया दे? तू पिए थे? तब दूसर दिमाग लगा के पे, रुको बतावत है दूसर। चला ठीक। यार मच्छर खाना खिया गया यार, एकदम एकदम सही हो गया था। अरे यार हमार खून मत पिए। प्रदीप भाई, हाँ। यार हमार भाई की तबीयत खराब रही यार, तू गड़ियो ना आई दिया यार, ऐसे करबा यार दोस्ती में। और को नेता है का कतौ के? अपाची हमार हम ना दे। यार का बियाह में अपाची पाई गया, बन गया है नेता का। तू नेता बन जा, गाड़ी में तड़होत लाई लेखे। अब भाई एक फोन करो ना, BMW आ गया, रुका हमका औकात हो दिखावा। दिखावा। रुका रहा। हेलो, हाँ संजय भाई, लेके आवा यार, रच के अपचिया पे बुलेटिया उलेटिया रच के, रच के बढ़िया से। ये जी, छोड़। अरे यार। अरे यार। 100 रुपये के तेल भरवा ले, 10 रुपये खा ले, 100 रुपये के तेल भरवा ले, उनका निके ढकेल देस, गिर गई। करे यार, तोर BMW है? अरे ये BMW है, चला दिखाई कैसे भागत, हटा हो। रच के हटा, आगे चला हो। का हो कल्लू, कैसे बाटे? भले ही। चला भले न चाही। का हो संदीप भाई? हाँ बोला भैया। कैसे यार तू दिने दिन करियान जाता है? का करी यार, बहुत का कौन चीज लगाई जना यार गोराई जाए। यार एक नाम याद आवत है, रुका बतावत है। बतावा। यार झेया लवली लगावा। झेया लवली ना कहतन, फेयर लवली चप्पल कहतन। उतारा था। ला भैया उतार दे यार। जब जाना था तब काहे ना बतावत है यार भैया, बहुत तबीयत खराब हो गई।